अरे मोरी माई रे, इतनी तेज इसलिए आ गया था ना, मना कहा पहुंची घर, लागी लाते मुक्का मारे, का राण खरकत रहे। या यही 10 दिन ओटे बदे ओट डालित और रहित घरे, लेकिन नाही, आफत मचा दी। जा, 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 कमा, कमा दे वो लोझा। कहो राम को साँझ भई आए, नेकऊ गाड़ी देखात, नेकऊ मोटर देखात बा। हम कौन उपाय करी, आए? सब वहाँ से चले, छिना ट्रेन छूटी गई, पहुँचत पहुँचत निकल गई। अब 70 किलोमीटर घरे कैसे पहुँची, हैं? साँझ तो भई आए, मुनिहार हो जात, कौन उपाय करी, हैं? तब गाँव देखातउ ना, नेकऊ घर यारी बगल बात अउ घर आए देखात हैं, चली, चलत ही देखी जुगाड़ लगाई कौनो घरे। अब रात ही रुकब तो सवेरे फिर ट्रेन पकड़ब, का करब? अरे मोरी माई रे, ए भैया, केहू बा हो? का है बताओ, तू काहे ना आई? ए भैया, कहत रहे हमार घर 70 किलोमीटर दूर से आए रहे, जात रहे बम्बई भैया, ट्रेनिया छोड़ के जाना। कहत रहे रची जगह दे देता तो घर में रतिया गुजार ले, सवेरे हम ट्रेन पकड़ ले जाना भाई। भैया, हमरे खिए बहन बिटिया है ना, हम कहाँ तोका रखी, और तोका रखू लेबे, हमार मम्मी हमका मार लेंगी। अरे यार, रची जगह धै भाई। अरे भैया, हमार बहन बिटिया आई है, हम कहाँ जाबे? वाह भाई, अब कौन उपाय करी? चली दूसर दुआर। ए भैया, केहू बा हो? भैया। का है हो? ए भैया, हमार घर 70 किलोमीटर दूर में जाना। का करी भाई, 70 किलोमीटर दूर हो तो? अरे भैया, गए रहे ट्रेन पकड़े और ट्रेनिया छूट गई जाना भाई, तो सोचत रहे कि रची घरवा में जगह दे देता, रतिया गुजार ले, सवेरे वहाँ फिर ट्रेनिया पकड़ ले। देखा, हम जेका जानत पहचानत नाई रहित ना, ओकर घर में हम रहे नाई देत। और हमारे घरे सब बहन बिटिया आइन, अब ओइसो केहू न रहा तो न रहे देत, अपन जाके व्यवस्था देखे। अरे भाई, ट्रेन छूट गई तो रहे देत तो आई। अरे भाई रचीस, तू अपन काम देखा, बिना मतलब के का कहिया था, घर जिन पीटा करा क्यों के। कवन उपाय करी अब? हैं? ई तो मर गया, अब हम खाए बदे कतौ सोहू न पाऊ। रुका सारे, एक दूसर जुगाड़ लगाई अब। अब सारे पहले पूछ लेब, एकरे बादे खटखटाऊ। अरे माई रे, अगर यह घरे न जुगाड़ लाग तो मर जाब खाए बदे। बड़ी विपद, सोब कहाँ हम? ए भैया, केहू बाटा हो? ए भाई। के आए हो? का बात आ गई है? कहत रहे भैया, तोहरे बहन बिटिया बाटी? काहे के? पूछत रहे, एक रात गुजरवैया रहे। का कहे? के सरवा देख तेरी हरामी के सारे, सारे, कहाँ घर आए तोरे? कहाँ घर आए? अरे तोरे से नहीं, हरामजादे, अरे, मार यहाँ, तेरी कमीनिया की, हरामी सारे। अरे राजू, का यार, राम से का मारता है, का बात है ये? ए सरवा, बहुत राजू हरामी बाटे, कुत्ता सारा। का भा बताऊ, बतिया ए सरवा यार, दरवाजा खटखटाए, हाँ। दरवाजा खोले, का तोरे ये भाई बहन बिटी हैं? हम कहे, "हाँ, बाटिन।" तब कहा, "सरवा रात बिताओ, जाना है, सारे कितनी औकात।" अरे यार, एकर न सरवा चीन्हे त ही, न जाना त ही, सरवा आज गंडवन बोला, इतना हरामी बा इसका। का नाही, एकर हम चीन्हे त ही, राजू, अबे 10 मिनट पहले हमारे साथ भी आए रहा। कि एकर का बताओ, तोरा ट्रेन छूट गई बाटे इलाहाबाद में, और घर 100 किलोमीटर बड़ी दूर बाटे। कहत रहा रात रहाई दे भाई, और खाए पिए दे, सवेरे चला जा। तो हम कहे, "भाई, अपने यहाँ न रहाई दे, बहन बिटिया आइन।" हमें लगा तू उल्टा सारी बोले से। हाँ यार, हमरे के सरवा कहा था, "बहन बिटिया आइन, भाई, रात गुजारे, भी कब तबाह नहीं।" जाए देखा, छोड़ दा, दिमाग से हमें लागत कुछ मोड़ बाटे। जाए दे, हमारे ये कुछ बोलत रहा, तोरे कुछ बोलत रहा, एकरे बोलहिन से शुरू को ना आए तो। सार, जाए जब तू कहा था छोड़ दे, तो सारे गाल मार डाले सारे। चले।